जब तक मलकिन पानी लेके आई है, तब तक खटियो बैठ के तनिक सोहताई लेई, तो फिर पी पानी। मलकिन हमरे कबे से नाक के नथुनी मंगावत रहे कि हमका नाक के नथुनी लाइ दिया, तब आज हम रस्ता में रह लीन बाटे, उतरे कहीं। आज मलकिन हमरे खुश होइ जइहैं, खुश। का है, इतना चिल्लाई जात है? घरवा में काम है दुनिया भर के, ओका करी, तोका तुरंते मार पानी लेके चली आई। हाँ, ले पिया। अरे मलकिन, काहे गुस्सात ही बाटू? देखा आज हम तोरे खातिर का लै आई बाटे, देख के खुशी होइ जाबू। अरे मलकिन, जौन कहत रहू नथुनिया ला दिया, नथुनिया ला दिया, हम कहे आज लाओ अपने मलकिन का लिहे जाई नथुनिया, हम खुश होइ जइहैं देख के। सही में झिनकू के पप्पा, हमरे खातिर नथुनिया लै आए बाटे? हाँ मलकिन, तोहरे न खातिर लाए बाटे नथुनिया, लिया देखा, नीक बाटे नथुनिया। हाँ झिनकू के पप्पा, बहुत नीक लागत बाटे नथुनिया, आज हम बहुत खुश बाटे। चल, हमरे मलकिन का परसिंद तो आए। हाँ? माई रे माई, बापा रे बापा, बड़काऊ को देखा, बड़का जिज्जी खातिर नथुनी लै आई बाटे। हमरे जने उछिन्नी गाड़ू बाटे, उनसे चाहे जौन मंगावा, कहीं हमरे लगे पैसा नाहीं बाटे, जाई देखी कहाँ बाटे ना। जाई खाद लिहे आई, धान में मारे के बाटे, बिना खादी के धान एकदम कमजोर होइ गा बाटे। ए हो, कहत बाटे? हाँ, कहा, का कहत यह? कहत हई, बड़काऊ सोने के नथिया बनवा के लाए बड़का जिज्जी खातिर, तुहू हमका एक ठे कान के झुमका बनवा दिया। अब भैया केतना हम नाहीं पढ़े लिखे बाटे कि सरकारी नौकरी करत बाटे भैया कि नाहीं, जौन तोका सोने के झुमका बनवाई देई। अब मजूरी धतूरी करत बाटे, जौन पाई पैसा जात धान में खाद मारे के लई आवे। देखत ये धान एकदम कमजोर होइ गवा। बड़काऊ को देखा, जौन बड़का जिज्जी बाटे, जौन बनवा के ले आवत ही। आ इनका छिन्नी गाड़ू कुछ बनावे के बा, तो कहिए हमरे लगे पैसा नाहीं बाटे। जा छिन्नी गाड़ू, लागत बाटे हमन का कुछ करे के पड़े। बड़काऊ पढ़े लिखे बाटेन, सरकारी नौकरी करत बाटेन, और पैसा कौड़ी कमावे बाटेन। का करी ऐसन कि बड़काऊ फंस जाए हमरे जाल में? हाँ बहिनी, कुछ हमका तगड़ा दिमाग लगावे के पड़ी, तबे बड़काऊ हमरे जाल में फंसिहैं। हाँ बहिनी, चली देखी कहाँ बाटेन बड़काऊ। ले आवा, एक गिलास दूधवा पी लेई। मलकिन हमरे नजरी का करत जाती कि सारा दिन टहले से छुट्टी नाहीं पावती। कब से गोहरावत बाटे कि लावा, एक गिलास दूधवा धइ दिया, पी लेई। ले बड़काऊ, ले आई दूध पी लिया। हाँ, चंपा, तोहर दीदी का करती बाटी जौन तू दूध लेके आई बाटू हमका दे? अरे बड़काऊ, का इतना चौंकत बाटे? बड़का जिज्जी काम करत रही, हमके अलावा हमरे ले जाई, दे आई, दूध मांगत है। अरे चुप, हम तोहर बड़काऊ हई, कैसन तू हमरे हथवा में पकड़ावती बाटू दूध का गिलासवा? गाँव देश का मनई देखत होइहैं तो का कहिहैं? अरे बड़काऊ, हम छुआ छीना नाहीं मानी, हम ला ला, ये दूध पी लिया। अरे बड़काऊ, देखा हम बड़का जिज्जी से कितना नीक सुंदर रही, पातर पातर कमर, पातर पातर हाथ, गोर गोर गाल टमाटर है। का तोका हम सुंदर नाहीं लागत बाटे? माई रे माई, बापा रे बापा, ई छोटकी के सहूर हमका सही नाहीं लागत बाटे। अम्मा हो, ए अम्मा, यह देखा छोटकी का, अम्मा, ए अम्मा। अम्मा हमार पता नहीं कहाँ बाटी, बोलत ही नाहीं बाटी। ई छोटकी के सहूर हमका कुछ सही नाहीं लागत बाटे। जाई हियाँ से हम। जा छिन्नी गाड़ू, इतना प्यार से दूध लाए रहे, पहले बड़काऊ पी लिया। जा भागा, देखी तो पहले हमसे बचत है। हम तो सोचे बड़काऊ हमरे दूध मांगत बाटे, ले जाई हमहीं दे दी, तो जान हमरे झांसा में फंसी न जाए। अबे हमका जानते ना बड़काऊ, हमारा नाम है ललका, ललका। जब हम इनका अपने झांसा में फंसाओ ना, तब हमारे ऊपर ले जाई बाटे। अरे अम्मा, छोटकी के सहूर हमका सही नाहीं लागत बाटे। अरे बेटा, इतना नीक सुंदर पतोह हमार छोटकाई, आ कहत बाटे ओके सहूर सही नाहीं लागत बाटे। जानू अम्मा, मलकिन से कहे दूध ला के दे दिया एक गिलास, पी लेई। आ ई छोटकी लेके दूधवा हमका कह दे, आ वो हमरे हथवा में देती रही से, उहे कहती है कि सहूर हमका सही नाहीं लागत बाटे। अरे बेटा, छोटकी पतोहिया हमार इतना समझदारी बा कि हम मानी ना सकी तो कुछ कहत रही होए। अरे अम्मा, हम सही कहत बाटे, हम झूठ नाहीं कहत बाटे कि छोटकी के सहूर हमका सही नाहीं लागत बाटे, लेकिन तोका सबका हमरे बाते के विश्वास ही नाहीं बाटे। हम तो नाहीं देखे छोटकी पतोहिया के तोका कुछ कहत, तो कैसे कहत बाटे ओकर सहूर सही नाहीं बाटे? का रे अम्मा, हमरे ऊपर विश्वास नाहीं बाटे कि हम सही कहत बाटे? नाहीं विश्वास तो जिन विश्वास करा, जात बाटे हम, जब कुछ होए तो तू सब आपस समझी। हम मानी नाहीं सकी हमरे छोटकी पतोहिया कुछ तोका कहे होए। ले हम जात बाटे, जब हमरे ऊपर ना विश्वास बाटे तो। अम्मा के अपने सही बतावत बाटे, तो विश्वास ही नाहीं बा इनका हमरे ऊपर। जब कुछ होई, तो अपन जानी, हम नाहीं जानित। अरे छोटका पतोहियो, बनवारी बेटवा का कहत बाटे? कहत है छोटकी के सहूर सही नाहीं लागत बाटे। ई का सुनत बाटे हम? अरे सासू अम्मा, तोका लागत बा गलत काम करबै हम? ओ हमारे बड़काऊ वही दिखावत लागे, भला उनका हम का काहे छूबे? बड़काऊ झूठ बोलत रहे हैं, हम ऐसे कुछ नाहीं करे। अरे छोटका पतोहियो, हम जानत रहे बनवारी बेटवा झूठ बोलत बाटे। ई खाली तो हम बनवारी बेटवा के विश्वास ही ना करे। अच्छा सासू अम्मा, चला खाना बन गया है, खा लिया। अरे बड़काऊ, ले आ, ला ये खाना खा लिया। हाँ? अरे दीदी का कहत बाटी जौन तू खाना लेके आए बाटू? अरे बड़काऊ, इतना प्यार से खाना लाए हैं, ले खा लिया। पता नहीं का उनके मटका में देखे ने, जब देखा तब मलकिन मलकिन करत रही हैं। इतना प्यार से खाना लेके आए बाटे, ई नहीं कि खा ले। मलकिन, हे मलकिन, मलकिन, बचावा हमका। बुलावा मलकिन का, आज तो तोका मकई झांसा। फँसाइन के रहबै। जो हमरे झांसा फँसी हैं, तबे तो हमका सोने के नथुनी आ झुमका उमका बनवाई हैं। का हुआ, जब देखो तब मलकिन मलकिन करत रहत है। अरे मलकिन, काहे बिगड़त बाटू? देखत हिया छोटकी का कैसे हमरे हाथ में खाना पकड़ावत बाटे? एकर कुछ सहूर हमका सही नहीं लगत बाटे। छोटकी सहूर ना सही है कि तोहार सहूर ना सही बाटे? हमका तो लगत है तू ही कुछ कहत रहे होगा छोटकी का। अरे मलकिन, हम कुछ नहीं कहे छोटकी का, ई छोटकी हमका लगा के खाना हमरे हाथ में दे दी रही, वही खातिर कहत बाटे, एके कुछ सहूर सही नहीं लगत बाटे हमका। अरे मोटका जिज्जी, बड़का झूठ बोलत बाटे। हम तो का मोटका जिज्जी काम करत बाटी, बड़का को खाना हमारे लगे खाना दे दे। अब बड़का हमका तो कहत बाटे, इनके सहूर सही ना लगत बाटे। अरे छोटका, हम जान रही तू बहुत समझदारी बाटू, इसका ही ना सकतू। नहीं छिनी वालू कुछ कहे हुई हैं। अरे मलकिन, हमार विश्वास नहीं बा तोका? हम सही कहत बाटे, छोटकी के सहूर कुछ सही नहीं लगत बाटे। अरे छिनी वालू, जान रही झूठ बोलत बाटे। ई खाली तोहार विश्वास हमका नहीं बाटे। मोटकऊ नहीं के, हमरे ऊपर विश्वास नहीं बा तोका? हमरे ऊपर विश्वास नहीं बा तो जिन रहे विश्वास, जब कुछ होए होए तो जानू अपना, हम नहीं जानी तो। अम्मा का बताए, अम्मा का नहीं विश्वास बाटे, इनका मोटकऊ को बताओ तो मोटकऊ को नहीं विश्वास बाटे, जिन रहे मोटकऊ विश्वास तोका, जब कुछ होए तो जानू अपना। अरे छोटका, इतना दिन से अम्मा का, मलकिन का, छोटका का, सबका समझाए, ना समझेन, तो हम कहे जा ना समझ बताओ, अब जौन होए आगे अपन देख्या। सबका समझाए के हार गए, नाही समझेन, तो हम कहे जा, अब केहू हम कुछ बताउबे ना करबै, अब हम जौन मन कहे करबै अपन। हाँ बहिनी, पढ़े लिखे बाटन बड़का होए, और सरकारी नौकरी करत बाटन, खूब रुपया कमात बाटन, अब तो हमरे झांसा में आइन बाटन, अब तो इनसे सोने का नथुनी, काने का झुमका उमका सब खरीदवाई दिया भाई। हमरे दिन छिन्नी गाड़ू बाटन, हम कमा धमा के कहबे जिनका, पता नहीं कहाँ हमार महतारी बाप लाके बियाह कर गए, निकम्मा के साथ हमार। अरे बड़काऊ, उनका मोटकाऊ का देख के तू पसंद कइले हा। देखा हम कितना नीक सुंदर बाटे, पातर पातर कमरिया हमार, पातर पातर हाथ बाटे, गोर गोर गाल टमाटर जैसे। हाँ छोटका, उनके मोटका से नीक बाटू तू, सुंदर बाटू। अबे तक तो हम नाहीं सोचत रहे हैं, लेकिन अब हमहू के पसंद बाटू तू, बहुत अच्छी लागत हू। अरे माई रे माई, बापा रे बापा, झिनकू के पापा हमरे सही कहत रहे कि छोटकी के सही ना लागत बाटे, लेकिन हम तो विश्वास ही ना करे अपने झिनकू के पापा के। अरे बड़का, हमहू के बहुत नीक लागत है तू। हमरे जने छिन्नी गाड़ू है, और तिनको हमरा नीक ही ना लागत है। पता नहीं का हमार महतारी बा, उनके छिन्नी गाड़ू देख के हमार उनके साथे बियाह कर देन है। हमार तहार साथे बियाह भा होते, कितना बढ़िया जोड़ी रहता है हमार तहार। हाँ? अरे माई बापा रे बापा, हमही हमार बनवारी बेटवा हमसे कहत रहन, अम्मा छोटकी के सहूर सही नाहीं लागत बाटइ, लेकिन हम अपने छोट बनवारी बेटवा का विश्वास ही नाहीं करे। आज इनके जुल्फा को हम रंग देखत बाटे, दादा रे दादा। अच्छा बड़का, तू हमसे कितना प्यार करत है? अरे छोटका, हम तोसे बहुत प्यार करी थे, बहुत प्यार करी थे। अगर हमार जान मांगबू ना, तो हम अपन जान तोरे खातिर दे सकी थे। अरे बड़का, हमका तोहार जान ना चाही, खाली हमका सोने के एक झुमका बनवा दिया तीन तल्ला वाला, एक सोने के नथुनी बनवा दिया, बस। भैया हमार सही कहत रहेन हैं कि तोहरे मेहरारू के चाल चलन सही नहीं लागत बाटे, लेकिन हम अपने भैया के ऊपर विश्वास नहीं करे। देखा इनका हरामजादा का हमरे पीठ पीछे कैसन छुरा भोंकती बाटी। अरे छोटका, ई तो हमरे बाएं हथवा का खेल बाटे। रह दिया, कल ड्यूटी जाए लगा, तो का सोने के झुमका और नाकी के नथुनी और दो चार ठी साड़ी वाड़ी, काजू बादाम सब लाए के दई देबे, चुप्पे से धई दिहू, अपन खाऊ। अरे नगिनिया जुल्फा भतार काटो, हम नाई जानत रहे तू झूठ बोलती बाटू, झिनकू के पापा हमारे फंसावती बाटू। अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, ये सब कैसे जान गए कि बड़े जने से हम मिले जात बाटे? अरे जुल्फा हलवाई के बिटिया भतार काटो, हम तो जानत रहे हमारे बनवारी बेटवा झूठ बोलत बाटेन, लेकिन तू झूठ बोलत रहे भतार काटो। अरे अम्मा, कहत रहे कि छोटकी के सहूर सही नाई बाटे, तो न तुही न मलकिन न छोटकई विश्वास नाई करत गए हमार। आज अपने आँखी देख लेत गया। अरे माई रे माई, बापा रे बापा, ई सब बड़काऊ के चाली रही। अब हम का करी? अरे जुल्फा ये भतार काटो, का कहत रहे, हमरा झिनकू के पापा झूठ बोलत बाटे। हम भतार काटो, तब हम झिनकू के पापा पे विश्वास नाई करे। तहार विश्वास करे, तू हमरे साथे विश्वासघात करे। अरे बड़का दीदी, हमसे बहुत बड़ी गलती हो गई, हमका माफ कर दी। अरे भौजी, हम तो कहत बाटे एका हरामजादी को माफ जिन करू, ई जौन गलती करे बाटे, एका माफी लायक नाई बाटे, माफ जिन करू।